हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, भैंसियन के एतना चीलर परा है कि काव कही। ये हैजा कटऊ रोज कानी काव हेरत है, दवाई लइके आवत है, लगावत है कि भैंसिये पूरा सरि गए, नहाई गई हैं। हाय रे मोरी मैया, देखत हौ, गज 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 करत ही, एतना चीलर। दुनिया के मनई भैंसी के पीछे भैंस भय रहत है, और ये कोर्रे खवावत है और 10 बोराई खवावत है। एक बूंद पानी हौदी में नाई डरिहैं कि अच्छा लाओ एक बूंद पानी डार देई। बस झटपट खवाइन और फों फों सोइन, और ओकरे बाद जागिन तो कहूँ इनके घरे, कहूँ उनके घरे। आई गयो, कहाँ रहे हो अभी तक? मने कहिया से तुमसे कही था दवाई ले आओ, भैंसिन के लगाई दियो। दुनिया खिलनी, दुनिया चीलर परा है, लेकिन तोरे नाई सपरत है नहीं। इनके घरे, उनके घरे लुक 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 करे कही दियो खाली। दवइया आने गए रहन मौर्या जी हिया, झगड़ा होइ गया दवाई के चलते। मने दवाई खरती कवन झगड़ा होइ गया तुमसे? हम गएन, कहेन, "भैया हो, हमरे भैंसिया के चीलर पड़ गए ढेर कुल्ले, कौनो दवाई दे दियो।" तो कहिन, "चीलर कैसे पड़ गए? नहातिन वहातिन नाई?" तो हम कहेन, "नाई, हम तो रोज नहवाई थे।" तब कहिन, "जब रोज नहवावत हो, या तो एक कपड़ा पहिरत होइहैं।" हम कहेन, "आए, तू कौने भैंसी की बात करत हो?" बस हमरे लाग गए रिस, हम समझ गए तुहें बोलत रहा सार। अरे तो जौन नाई तवन दिहन 50 गारी। हम कहेन, "तू धरे रहो अपन दवाई वाई, बताओ ले, हम कही तो हम कही, अब सारा इलाका भैंस भैंस कही तुहें।" बहुत ज्यादा समझदार हो तू, जानियो, बड़िन बुद्धि भगवान तुम्हें दिहे बाटे। कौनो करम लायक तू हौ नाई। खाली काव, इनके घरे, उनके घरे दुई गाल मारे के तोहरे आवत है, जैसे मेहररुए दुई गाल इनके घरे, दुई गाल उनके घरे मारत ही, वह वाली तहार हाल है। अई भैंसी के तू खवाए हो दादा, हड्डी हड्डी देखाती है भैंसी के। जैसे तू अपना हो ना, तैसे तू भैंसियों के किहे हो। तो ठीक है, जैसे हम हई वैसे भैंसियों की हई। तो ठीक है भैया, आज से हम नाई चलाई, तू ही चलाओ, जैसे अपना ही वैसे भैंसिया के कह दियो। हाँ, हम सहित माज के खानो बनाई लियाई, घर के कुल कमो कैली, भैंसियो देख ली। तो एक काम करो, अब हम भैंस के चलाइब खवाइब, कुल काम करबे, चौका बर्तन करो और खाना पानी तू भीतर के सारा करो। घर के काम तू करबो, बहिरे के काम हम सारा करब। जानो, जो तू इनके घरे, उनके घरे, उनके घरे, उनके घरे साँझे तक बैठा रहत हई, और हेर हेर लइके आई थे तो तुम्हें तसला भर पेलाई थे। तो का भैंसिया के हम नहीं खवाए पाइब? तुमसे नीक खवाइब। दुनिया का मर्दे देखी तो सुबेरे दुई बोझ घास लावत है, काट के धरत है, और तू कितना लावत हो? तू जात हो केवल चटनी लेके आवत हो। जाने, इतना चरी बोए रहनी और इतना बरसीन बोए रहन, का तू दिन भर वल्ला रात रहो, जात रहो, एक मुठा काट ले आवत रहो, भूसा मिलावत रहो एक बोरा, और तनी भर हरियरा मिलाई देत रहो चटनिया से, और खवावत रहो भैंसी के। जाओ देखियो, टुआला भरे महिया चार बोझ घास परा हुई मशीनी पर, जाने हो, खाली लिछान घास खवावत ही। और चरावे, नहुआवे, दवाई लगावे, और तू का करत है? बस खाली तुम्हें आपन पेटवा भरे के चाही। तो तुहूँ जाके दूसरे के घरे देख लियो, तोहरे के नहीं 10 बजे हुआ केहू सुआवत है? सुबेरे उठी थे जौन है, चाय वाय बनाए के देई थे, "महारानी जी उठो, महारानी जी उठो", तब उठत हियो। ऐसे होत है सबके घरे? हाँ, दुनिया में तू बड़ा अनोखा काम करत है हो, माने तू ही एक ठो करत हो। तनी पूछ लियो और भैया लोग से पूछो, 10 बजे नाई मेहरारू 11-11 बजे तक सोए के उठत ही। जाने लड़िकन के दूध तक नाई पियौती, सोई रहत ही, परी रहत ही। और मर्दे चाय पानी बनाए कुल दियत है खाना पानी। और तोहरे दादा तौ भूज ढारी, माई तौ भूज ढारी, और बहिन लोग रही तौ भूज ढारी। एक गिलास के पानी कहियो नाई दी हमरे मरे पहिया, जाने बीमार रहन एतना। और तोहार तो बतिये छोड़ दियो। आज तू हमें चाय बना के दे दिया था तो बड़ा निहाल कह दिया था। अब चुप्पे रहो, कहुआओ ना, बस उतने का है। कहो बाबू लोग, तोहरो सब चाय बनाए बनाए दिया था सुबेरे अपने मेहरारू का? यार, तोहरे सबके चलते हम रोज बोला जाइत है, तोहरे सब चाय बनाए के देबो, खाना बनाए के देबो, सुबेरे मुहारा दोहारा बहारत हो, और यही हमें कहा करत है कि देखो सब भैया लोग बहारत हैं और तू नहीं करते हो। तोहरे सबके खातिर हमारी सांसत होत है। हाँ, तो सभे अपने मेहरारू के मुहात है, तब करत है, तोहरी नाई नाई कि देख के जरत है। हाँ, हाँ, तो सबके मेहरारू जाके देख लियो, कैसे ही तोहरी के नाई ऐसे ही भैंसी है। अरे, सब टिप टाप रहत ही, तब मर्द मोहात है। तोहरी नाई ले डंडा ले केहू पीछे पड़ा रहे तो केहू कतना मोहाई, एकरे बावजूद मोहाई थे हम तुम्हें, जानियो। तोहरे अस जो पाए होती ना, तो देखित केतना बनी ठनी रहती। एक ठो लिपस्टिक तक जिंदगी में नाई लाइक दिए होई, वही खरती दकाई केतना झगड़ा भय, और चले वह कहा है। बड़की अम्मा, झूठ तू काहे बोलत हू? सरासर झूठी हू। वाह कल्लू बेटा वाह, हाँ बिल्कुल ये झूठी है, सही बात है। का झूठी है रे, का झूठी बता? अबही गिन्नी नगर बजरिया महिया हमरे सामानवा पाँच छह ठो लिपस्टिक और पाउडर खरीदिन है, और तू कहत हू हमें देते ना है कुछ। बस सर उठा के पटक दे, मरी जाबो। करे ठहू, झगड़ा लगावे आई गए तै। अब ओका काउ डांटत हो, ओका काउ डांटत हो? तोहार पोल पट्टी खुल गई आज। आज हम्मै ई बताओ कि तू केका खातिर लिपस्टिक खरीदे रहो, केका दिहो? अरे यार, तुहूँ एकरे कहे म सारे का जात हो, जानत हो खाली झगड़ा लगावत है। बजरिया हमसे 10 ठो रुपया मांगिस रहा, हम कहा नाई देबे, नाई है। तब कही अच्छा ना दियो, तब जानेउ। सरासर झूठ, सरासर झूठ मम्मी। हम्मै ये 10 रुपया देत रहे कि 10 रुपया ले लो, केहू से बतायो ना। तो हम कहे ना, हम ई कुल नाई करब। अरे सारे 20 रुपया ले लिए, 20 रुपया। यही लागे गांधी जी का दर्शन कराओ। अरे सारे ही कौनी में समन्वय दे दी। ए, का तोहरे दुनो जने खुसुर खुसुर करत हो? अरे बड़की अम्मा, हमरे बड़के बप्पा म शर्त लाग रहा कि हमरे बतिया मनिहैं तो कहीं ना मनिहैं, वो सही बात मनिहैं। ठीक है, तो उहे कहत रहन कि लाओ हम्मै 10 रुपया दियो। केथुआ के शर्त? हम कहेन ना कि हम मजाक में कह देब कि बड़की अम्मा और बड़के बप्पा लिपस्टिक खरीदे रहे तो वो बात मान ली। मजाक करत रहे बड़की अम्मा हम। दहिजरू पुतऊ करेठऊ, तू बहुत मजाक करत हो। अब तो झगड़ा कराई दिए रे दादा, हमरे दुनो परानी में तू इतना मजाक करत हो। अरे बड़की जिज्जी, जे कल्लू क बात मानिस ना, ते आपन घर पानी में छवाई लिस जानो। कहो ललका काकी, तू नेटहा दाई कहिया रुक बाता काट लाई है? बक, हम का करे जाई काटे, हमरे वैसे महानो पाटक है। ओए कहा की रही कि लाल लाल धोती पहिरे रही, काट के लेके गई है, ललका रही हो। अरे हम के खेते बारी कलांग गईबे नहीं करे ना है। हाँ, यो कहत रही कि अगर ये लंग दिखाई पड़ गई तो मार दुहत्ता सोटा कि उनके गोड़ टूट जाई। हम यही लागे जाइत है, भतार काटो बताइत है कैसे कही हम, कैसे हल्लुआ के लगाई। करे कलुआ सही। चुपाई मारो मम्मी, हम्मै कहत रही कि जे ललका कल्लू बात मानी ते अपन घर पानी छवाई, तो एक ठो नहुक दई दिहन। अब एक गोला नहु लिया उड़ा, अब जइया झगड़ा हुई दोनों जनी। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा।